ई साँड़ बहेल्ला भइया, लाही सरसों कुछ बचइ न दिहे, का बताई। ई हम चर के मारिन खतम कइ दिहिन। आज लागत है चरइ आए नाई है, बैठित है यहीं देखित है। नावते तो ठीकै रहा, जौन बचि गा है होइ जात भइया। अब रखाइब जू भरि के, और चरइ न दियब, आइ गे तो जान लियो खैर न रही उनके लोग के, साँड़ बहेल्ला। और ई मोदी बाबा छुड़वाए दीन है साँड़ बहेल्ला का का है, ई नाई कि कहूँ इन्हें इकट्ठा करवाए दी, कानी हौज मइहाँ मार छोड़े हैं, नुकसान करवाए दियत हैं, का बताई। चलो आप देखित है कैसे आवत है चरइ, शाम तो है नकचान है, निकरें, देखो बताइत है आज। आज होई बनवारी पांड़े से हमके सामना, लठियाए बहाए दियो। अरे, ये तो लठिया लइबे नहीं करेन। अरे, कवन दिक्कत है, निकरिहैं तो है ना। गौधेर होत तक इंतजार करब, कहूँ आइ गे तो जान लियो, पाला भारी परी। जब तलक खड़े खड़े का करी भइया, कुछ गाना बजाना करित है, टाइम पास हुए। कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, कौन दिशा में? ये ठहर ठहर, ये सुहानी सी डगर, जरा दिखन दे, दिखन दे। मन भरमाए नैना बाँधे डगरिया, मन भरमाए। कहीं गए जो ठहर, दिन जाएगा गुजर, गाड़ी हाँकन दे, हाँकन दे। कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, कौन दिशा में? पहली बार हम निकले हैं घर से, किसी अनजाने के संग हो। अनजाने से पहचान बढ़ेगी तो महक उठेगा तोरा अंग हो। महक से तू कहीं बहक न जाना, ना करना मोहे तंग हो। तंग करने का तोसे नाता है गुजरिया, तंग करने का। ई का भइया, ई तो सँड़वे आवे ही लगे हो। अरे दादा, कहो तो रुक गए नहा। आओ सारे आओ, तहा दादा लगाए गए खेतवा चरे बहाए दिया थो। अरे भइया, ई तो डंडो लाठी नाई लान है, बड़ा डेंजर डेंजर साँड़ है। का कही दादा, का करी, कौन जतन लगाई, कुछ समझे। हट, हट, हट। अरे तो भगते ना है भइया, आप लोग बताओ कौनो उपाय, डंडा लाठी तो लाइन नाई है। अब का बताई, समझे में नहीं आवत है, का करी, कौन में भगाई, वो चरे लियत है पूरा खेत। अरे दादा, ई तो पीछे वो दूसरा निकरि आवा। अरे दादा, ई तो मारे आवत है, लागत है यार, मार दी का हो? भागे दियो भइया अब। अरे दादा, कहाँ से आइगा दादा? अरे दादा, मार डारी साँड़, मार डारी साँड़। अरे आओ भइया, कोई बचाओ हो। अरे मार डारी साँड़। अरे दादा, ई तो मार डारी दादा, मार डारी। अरे भइया, कोई देखातो ना ये सुनसान इलाका में यहाँ, अब का कहा दादा, ई मार डारी साँड़, आज हमें जिए न दी। ए दादा। का हो बनवारी भइया, ई सँड़वा का गवा काहे लेटा हवा हो? अरे सुखवा सारे, देखिस नाय, साँड़ पटक दीस सार, बचाओ कौनो मेर, सँड़वा के भगाओ सार। अब सँड़वा से बची तो तुहें सार बताई। भगाओ भइया, कौनो जतन लगाओ, सँड़वा के भगाओ, कौनो मेर बोल भइया बोल, नहीं मार डारी, छोड़ी ना सँड़वा, रिसियान है बहुत कसके। अरे बनवारी भइया, जब खेत पात रखावे आवा करो तो लाठी डंडा लइके आवा करो। वैसे चला आए होए तो साँड़ भेड़हा तुहें पटकबे करिहैं। अच्छा रुको, भगाइत है, रुको, रुको। हट, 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 तेरी। देखा बनवारी भइया, कैसे सँड़वन का भगाए दिहन हम। देखेउ। हाँ सुखे भइया, भगाए तो दिहो भइया, अब कौनो मेर बचाए के हम्मे घरे ले चलो, सुई दवाई पट्टी करवाओ दादा। मार डारिन सँड़वे हम्मे का कही। अरे भइया, जब तू आवत रह्यो, हम्में बुलाए लिहे होत्यो, तो ई नौबतै ना आवत। अरे सुखे भइया, अरे अब का बताई, भूल होइगा भाई, नाहीं बुलावा। अरे का कहे, मार डारी साँड़। लई चला भइया, हम्मे कहूँ दवाई ववाई करवावा। दवाई तो करवावे लई चलब भइया, लेकिन एक बात बताओ, साँड़ अतना टाइम कहियो निकरत नाहीं रहे, रातिन मा निकरत रहे, कैसे निकरे अतना जल्दी? अरे अब पता नहीं भइया कौने टाइम निकरत है, हम कहा दिना है जब तलक रखाई ली, अब वही बीचे में आइ गए दादा, हम सोचा हँकाए दी, ये तो हम एक पटक डारिन भइया। चलो कौनो बात ना है बनवारी भइया, लई चलित है तहार दवाई पानी करवाइत है। नाहीं तो भौजी कहिहैं कि बनवारी के पटक डारिस साँड़ और तू कौन है जौन है जो तनिको हेल्पो पानी नाहीं करो। लज्जा हमरे कन्हो बनवारी भैया, लज्जा बढ़िया से। देखे सुखवा सारे जहाँ मारे है वहीं पकड़त है। अरे दादा, त बहुत पिरात है यार, बढ़िया से लाद रे भैया सुखवा। अरे लज्जा बनवारी भैया, लज्जा, लई चली तुहें करवाए ला इलाज पानी, लज्जा। चला भैया सुखवा, चला, तू तो भगवान बन के आए गइस यार। भैया, आपो लोग कुछ दुआ भभूत करो कि बनवारी भैया जल्दी ठीक हुए। आई थे अब इनके इलाज पानी करवावे। और तुहूँ लोग जान ल्यो भैया, अगर साँड़ बहेल्ला खेते में जायो रखावे, तो दुई जने या लाठी डंडा के साथ जायो भैया, नाहीं तो साँड़ पटक डारी। देख ल्यो बनवारी भैया कौन हाल करिस है।